कहो, इहै बहुत तारीफ करत रही, बहुत नीक घर है, बहुत नीक घर है। 1 घंटा होइ गया है, अभी पानी तक नाहीं मिला। कहत रहन चलो कहूँ से लइ ली, मिठाई उठाई लिहे चाहिए, तो कही नाहीं नाहीं, वहीं मिठाई उठाई मिली, फल वल वहीं खावा जाई। कौन यहाँ अभी बिटिया देखे के तो लइके चला जाए। तोहरे ऊपर इहै हमरे गुस्सा लागत है। हाँ, कहूँ जा जात हई, पानी दाना, पानी दाना, मिठाई, तोहे कुल छेना बर्फी चाहबे करी। तोहरे ऊपर पता नहीं काहे काहे मार दिया जात है, ऐसे तो जरा रहत हो पानी और मिठाई बिना। अरे भौजी, गगरवा उगहनिया मांग लेतिउ ना, तो हम कुआं नारा देख के कहूँ से भरि लाइत एक दुई गगरा पानी। का रे सारे, तोका के बोले कहिस रहा? ऐसे कहाँ कुआं तुम्हें मिलत बा कि जाबो कुआं से पानी भर लइबो? अरे फ्रिज व्रिज होई, अब्बे ठंडा ठंडा पानी आई, इंतजार कर ले भैया, 2 घंटा और इंतजार कर ले। निरहू भैया जानेव नाहीं, अरे हम दाल भात पर चटनी धरेन है। नहीं नहीं, सुनेव है, सुना सुखे भैया, बोली सुनावत है बोली कि नहीं 10-5 मिनट और इंतजार करी तो 2 घंटा इंतजार करे, बड़ा लायकदार है। चरचरान रहत है पानी बिना, जहाँ जात है तहाँ ये। अब घर बगिया में कितना पानी मिलत है, चार जना के बैठा ताश खेलत हो। यही से कहत रहन कि हम्मै ना ले चलो। एक तो दुनिया गर्मी है, भैया लोगन से पूछ लो कितना गर्मी है यार, वहर पानी पियो और मुख सुखाई जात है। 1 घंटा से बैठा अगोरित है अब, और कुछ ना आए तो बताओ, अब बोली ना। हाँ, तू तो चाहते रहे कि तुम्हें छोड़ आई वहाँ, तो टहर्रा मारो। अब यहाँ ले आए तो बड़ा सकीस तो होइगे तुम्हें। ए कलुआ, ते का बैठा रहे तभिन से? दौड़ घर मा जाते तो घर मा जाई सकत ही। देख तैयार वैयार भइन कि नाहीं भइन। बड़के बप्पा हम गए रहन। भाभी हम्मै एक ठे लड्डू दीना और पानी दीना, पी के तब आयन है। का रे सारे, पहली बात तो एको बोतल तो लेके ना आए पाओ, एक बोतल ले आए होते पनिया, हैं? पियासे बैठा ही। और दूसर बात, अब वैसे अभी भाभी ना कहो, पता नहीं अभी तय हुए ना तय हुए, का हुए, लेन देन में बात जाए, कोनो पता है? अभी खाली देखे आवा गा है। अरे बड़का बप्पा, अब मम्मी कहा गई पतोह देखे चली, तो पतोह देखे चली, तो हम भाभी कही दिहन। निरहू भैया, बीड़ी उड़ी तो नाहीं पिए हो, तहार मुँहा बहुत गन्हात है बिड़ियाहिन बिड़ियाहिन। का रे सारे, तोका सूँघे के कहि सकते हमार मुँह सूँघ, बगले बैठ के सरू हमार ये मुँह सूँघत हो। हम बीड़ी पी, तमाकू खाई, गांजा पी, चाहे जौन कही रे, तोसे कोनो मतलब है? ससुर नहीं के कहे ना कि रास्ता में चलत है, पान खियाई दे, एक बीरा पान खियाई दे तो मीठा बढ़िया, तो खुशबू आवत मुँह से। अब इतना देर से बोलत नाहीं रहन तो बदबू नाहीं और कमने महकी। काव कहो, काव कहो, बीड़ी पी, गांजा पी, तमाकू खाई, केहू से मतलब? हिम्मत हो तू खाए पी के दिखाई दो, देखब तो हमारी 12 मंड बच्छित रही जाए। देखो भाई, दिमाग तो ऐसे गरम है, बोलो ना ज्यादा, ठीक है? हम सुखवा का बोलत रहन और तू बीच में टपक जाती हो। और कुछ मेहरारू बोले का आवाज आवत ही, लागत है तैयार वैयार होइगे, मिठाई उठाई केहू लावत है का? अरे बड़की अम्मा, भौजी बहुत नीक बाटी। अरे सुखवा, लड़के के महतरिया के देख, बड़ा झकास है दुआस। भैया, कहूँ भौजी जानि गई ना, तो तुहूँ झकास कइ दिहैं। देख लियो भाई, बिटिया आई है हुआ। सबसे नमस्ते कह लो बिटू, सबका नमस्ते। खुश रहो, खुश रहो बच्ची, खुश रहो। बैठो कुर्सिया पर बैठो। अरे समधिन जी, यहाँ निकल आओ। अरे नहीं, ठीक है समधी, रहा दे, यहीं खड़ी है बिटिया, यहीं है, काव बैठी तोहरे सबके समाने। अरे बड़की जीजी, बड़े जने देखाती है, लिपका चिपकी। नहीं दखिनहा देखित बाटे, देखित है इन्हें। चलो घरा देखन के हम खुरपा लेके बार छोल दी ते नहीं का जाने। नान है टकला बनाए के हम घुमायन। तो और बताओ समधिन जी, तोहरे काव काव आवत है? मने समधिन के आए हो बियाह करे का? बिटिया से नहीं पूछ पावत हो कि काव काव आवत है? इहे तो सब बिटिया देखे जात है तो गलती करत है। इहे गलती हमरे दादो कइ दीन, आज तक पछताइत है। पहिले महतारी देखो कैसे ही, का आवत है, कैसे हुनरमंद ही, झगड़ालू ही, नीक ही, मुस्किराने पे नीक लागत है कि नहीं, बने ठिने नीक लागत कि नहीं, मतलब जौन देखे को पहिले महतारी देखो, जर देखो, फिर पुलिस देखो। अरे नाई समधी जी, जवन हई तवन देखो, समाने हई। नहीं, नहीं, समानवे तो हौ, लेकिन जैसे भाई कहे के मतलब आप कुल जानत होबू हुनर उनर, तब तो बिटिया के सिखैबू, ऐसे बिटिया कहाँ सीख ली? का कही समधी, बहुत मुरहा हो, बहुत मुरहा हो। ये मुरहा ही नाई है, ये औरो बहुत कुछ है। सुखवा, कुछ जलन के हमें गंध आ रही है, का बात है? अंदर अंदर जलत है का? अरे नाही निरहू भैया, हमार कहे के मतलब रहा ना कि खाली मुरहा ही नाई है निरहू भैया, जिम्मेदार भी है, घर से लइके बहिरे तक और पच्छू टोला से लइके पूरब टोला तक। सारे चुप रहो, चुप रहो, चुप रहो ना, वहीं ठोके चालू कर दे, झगड़ा लगाई सारे। अच्छा, तोहरे पर चुपाई मरबो कि नाई मरबो? हमें दुई चार बात पूछे के पूछी कि ना पूछी? नहीं, नहीं भौजी, पूछो, पूछो, बिल्कुल पूछो। अरे निरहुआ भैया हुआँ झकसा करे रहत है। त बहिनी, ई बताओ, खाना ना बनाई लिया थियो? दिन मा कि रात मा? अरे बहिनी, दिन मा और रात मा काव, जे बनावत है ते सुबहियो बनावत है, दुपहरो बनावत है, सझो बनावत है, रतियो बनावत है। भाई बनावे जस जेका पड़ जाए तस ते बनावत है। नाही तो हम दिन भर घूमी थे, रात में बनाई थे। आय, दिन भर घूमत हियो? अरे नाई भाई साहब, एकरे लिए बुरा ना माना जाई। काहे मतलब ये है कि दिना महिया ई ब्यूटी पार्लर चली जात ही, सिलाई करे चली जात ही, कढ़ाई बुनाई ये कुल करत ही है, तो अब दिन हम कैसे बनाई पाई? दिन हम बनाई थे, सझवा का अपन आवत ही तब बनावत ही। ओ अच्छा, अच्छा, अच्छा। अरे ई बताओ, पकौड़ी वकौड़ी बनाई लेत हियो? पकौड़ी नहीं, पकौड़ा बनाई थे। अरे बाप रे दादा। अरे नाही, नाही समधिन, ऐसन कौनो बात ही नाही रहा। काहे मतलब है कि पकौड़ी नाही बना पावत ही, पकौड़ा आई ब्रेडवा काट काट लिया भर भर के बनावत ही। सुखवा, कौनी बेर बोलत ही लड़के, लागत ही हमरे मेर ही का? भैया, लक्षणवा तो कुछ ऐसे देखात है, काहे से इनके महतारी कबर करे के परत है जौन कुछ ये बोलत ही, जैसे हम्मे कबर करे के परत है जौन तू बोल दिया था अनाप शनाप। ई बताओ, गाना ना गावे का आवत है? हाँ, ऊ तो बहुत आवत है। तो सुनाओ एक गाना। दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? अरे हे बहिनी, हे, हे, रह दो बहिनी, रह दो, रह दो, रह दो, हम हार्ट का पेशेंट है। हे बाप रे बाप, इतना ऊंचे सुर में तो आज तक हम गनवे नहीं सुने रहन। अरे दादा। अच्छा दूसर सुनाई, दूसर अबकी बहुत बढ़िया गाना सुनाई। सुनाओ बहिनी, सुनाओ। अरे बहिनी, सुने की हिम्मतिया नाई है दादा, लेकिन अब कहा थे तो सुनाई दियो, हो सकत है कि नीके हुए। बहिनी, कोनो भक्ति भजन वाला गाना गाओ। सोने कई महलिया है देवी, टूटी फूटी जइहै, बाकी रहि ना जइहै हो, बाकी रहि ना जइहै हो। तोहर निमिया कई पेड़वा, बाकी रहि ना जइहै हो। अरे हे बहिनी हे, अरे बहिनी, रह दियो दादा, रह दियो, नहीं हमरे हिस्सा नहीं रह जाब। अरे काकी, पाँच ठो शुभ हुआ तो पाँच ठो तो गाई। अरे नाई बहिनी, नाई दादा, दुई ठो मई हाल होई गए ना, तिसरके में हमरे चली बसब। रह दियो दादा, नहीं यहीं बेहोश होके गिर जाब सबके सब। अरे ई बताओ बेटिया, कुछ कमातो धमात हो, अभी कुछ सीखते ही हो? नहीं नहीं, हमार कमाई चालू है, सब गांव भर लाए के संझा का पैसा दे जाथिन हमरे घरे। आय, ई कौन मेर बहिनी काव करत हो? हम आधी राती का गाना का रियाज करी थे, तो सब सझमे लाए के पैसा दे जाथे कि आज हमें सोवे दिहो, आज ना गायो। ई तो सही है, ई मेर तो हम पहली बार सुना कि गायकी से लोग पैसा कमात हों। लोग अच्छा गाय कमात हों, ये तो सुने ना स्टेज वेस्टेज पर, लेकिन लोग बेकार गाय के पैसा कमात हैं, जरा पहली बार सुने। हे रे भैया, पैसा कमाए के तो एक ट्रिक पता चला है हमें। हम नीक नीक गाय के बहुत दे देते लोग, हमें 10 रुपया दे दिए थे, 10 ही कमाए पाई थे। ये तो सबसे बेकार गाय का सबसे ढेर रुपया कमात ही। अब हमहू जहिया पैसा के जरूरत होई ना, तो या आधी राती के चोकरे के शुरू कर दिया। ऐसन है ना, आप सब बुरा ना माने, आज हमार गटैया बैठा है तो हम तेजी से गाय नहीं पाई थे। अरे बाप रे, यानी और तेज गावत ही। अच्छा ई बताओ, ये तीनों जनी में से हमार बूढ़ा के हुए? वैसे बहिनी बूढ़ा तो तीनों जनी हुई, लेकिन सगलका इन्हीं किनारा वाली हुए ललका। अच्छा अच्छा। लेकिन बहिनी ई काहे पूछत रहू? नहीं, पूछत एकरे मारा रहन ना कि जैसे आई तो हमार चौवा उवा कई लिया, ज्यादा पुरनिया बूढ़ रही है तो नाई कह पई है, तो यही मारा पूछत रहन। काहे से अपने अम्मा हियाँ हम एक गिलास पानी उठाए के नाई पीत है। नहीं नहीं समधी, ऐसन है, बुरा ना माने ना, ई कहत है ई गिलास से नाई पी पावत ना, फ्रिज में बोतल धरा रहा था भर भर के, वही बोतल से निकाल निकाल पियत ही। हो, अच्छा अच्छा। लेकिन ई बताओ, ई आजिन से चश्मा काहे लगाए रहत हो? ऐसन है कि हमरे देखात नहीं, अँखिया हम दबाई के ताकित है, तो देखे वाले सोचत है कि आँख मारत ही, यही मारा हम चश्मा लगाए रहित है। अरे बाप रे बाप, अरे दादा, कुलाई बाबा ऐब तो है। देखो भाई, लड़की में चाहे जौन ऐब होए, लड़की की महतारी ठीक ठाक ही, वो में कोनो कमी नहीं है। का कहत बाट्या? फूंक दिया भाई लगे जरी जाबो तू, हैं? अरे यार, उहे काहे के मतलब, जैसे लड़की की महतारी ठीक है तो सिखाए पढ़ाए लिए और का हो? नहीं नहीं, जब से तू आयो है ना, तब से लड़की की महतारी तू देखा था, वही तुम्हें जमत ही। और जो दे तोहर जवानी ना चरचरा, एक बात तू जान लिहो। सुखवा, चल सारे चले, से चला जाए तो। अब बोले कि नहीं कुछ हमारे सबका, चल चला जाए। अरे तो हम नहीं काऊ कहा थो मर्दवा सामी, तू जाते हो नहीं हमारी भौजी लोग के साथे। अच्छा, तू रहबो तो हम चला जाब, बड़ा होशियार नहीं है। जब तक यहाँ समधिन खड़ी हैं, तब तक हम नहीं जाब। तो बहिनी, बहिनी, और तोहरे में काव काव खूबी है, बताई दियो। नाहीं देखा अम्मा लोग, ई हम कहित है ना कि हम सबेरे उठी नाहीं पाई, 10 बजे उठित है, ठीक, और नकुना हमार खड़ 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 इतना तेज बोलत है कि काव कही, पड़ोसी लोग सोए नाहीं पउते। और तीसरी बात, हमें टाइम से खाना मिले जाए चाही, बूढ़ा, ई तहार जिम्मेदारी है। आय, ई सब कहाँ चला गे? भतरा काटो नहीं तो जानबूझ के भगाई है, यही मारा भौजी हमार तू उल्टा सीधा जवाब दिहो सबका। तब जब हमरे मन के बियाह नाई करइबो तो हम ऐसे ही करब, जइ जने अइहैं सब उठ उठ भगिहैं। मने तोका कैसन चाही रे, कैसन दुल्हा चाही? मम्मी, जे तीसों घंटा डीएन चौधरी कार्टून चैनल देखत होई और चैनल सब्सक्राइब किया होई और लाइक करत होई वीडियो, और वीडियो कमेंट करत होई, ठीक है, उन्हीं में से हम दुल्हा चुनब। मने चउबीसई घंटा हुआ था तो 30 घंटा के देखी? नहीं नहीं, 6 घंटा ओवर टाइम देखे ना, डबल मोबाइल से। भैया, बहिनी, बाबू, आप सबसे रिक्वेस्ट है, देखा किहो, ताकि हमरे बिटियावा के बियाहवा होइ जाए भैया।